काका। हाँ? पैसा तो ढहाई लीन गा भैंसिया बेच के। अरे हाँ, पैसा तो ढहाई लीन गा, वहाँ भैंसिया बांधी रहत रही, और ये वहाँ पड़उआ रहत रहा, वहाँ एक भैंस और बांधी रहत रही, लेकिन सब खूंटा खाली होइगा। अरे खूंटा खाली होइगा, पुछिया पकड़वाई लइके। हाँ, हाँ। 5 लाख पूर होइगा। हाँ, 5? हाँ। हाँ। तो ना होए तो फिर भैंसिया अगर दिक्कत होए तो खरीद ली। मने गने हो? अब गने का है, हथवा देख के बता। अरे हम तो गने को उतना जानित नहीं है, गने हो 5 पूर होइगा। ओ, गने हन यहाँ का हम। तब ठीक है, अब यहाँ से जौन बढ़ाए पाओ तौन बढ़ाओ भाई, अब भैंस वैंस तो रह नहीं गई। कुछ ऐसा चीज खरीदा जाए, हाँ। जौने से 5 से 10 होइ जाए। हाँ, यस जुगाड़ लगाओ भैया। हाँ, ठीक है। ठीक है? ठीक है। हाँ, बहुत अच्छा सोचे हो, कुछ बढ़ जाए। हाँ, और नहीं तो चलो, चली देखा जाए। चलो, चलो, देखा जाए, चलो। काका हो। हाँ बच्चा, बोलो। बहुत परेशान हन, अब कुल कहाँ से खर्चा पानी चली वाली? परेशान हो? हाँ। अरे, कौन चीज खातिर परेशान हो? अरे, अब कुछ बचा वचा नाहीं है। कुछ नहीं बचा है खर्चा पानी? हाँ, हाँ। सब खत्म है? सब खत्म है। अरे, अभी वही बिच्चन तुम्हें 10,000 दिहा रहा, तो का की हो? महंगाई नाहीं देखत हो, ई बताए देत हो 10,000 दिहन है। अरे, तब तू अतना खर्चा करिहो तो कसके गाड़ी चली भैया, बताओ। ई नाहीं जानत हो आजकल के लड़कन के कितना खर्चा होत है। 300 रुपया के टी शर्ट मिला था, तब 800 के टी शर्ट लेके आए हो, पहरे बैठो। समझाई थे कि हिसाब से काम करो। तब समाज बिच्चम फटा पुरान पहिर के जाई? हाँ। अगर हम अतना जुगाड़ न करी और 9 2 11 न करी तो खर्चा ही न चले। तब बताओ, अब का कीन जाए? अरे परेशान ना हो, हमार नाम लल्लनवा है। हाँ, हाँ। जानत हो? हाँ, जानित है। हाँ, जुगाड़ लाए हैं एक ठो जादू वाली मशीन। मशीन? हाँ, जादू वाली। कोई बताए ना। हाँ। चले जाओ, हर ओठे एक ठो डब्बा इतना बड़ा धरा है, हाँ। वह का ले आओ तब बताई। वो उठैरा? हाँ, दौड़ो, जाई? जाओ, हाँ, जाओ, लेके आओ फट से। यह धरिया है। अरे, कवन मशीन है काका हमरे ले आए? वाह, और जगहो जानत है लुकवावे। चली उन्हें बतइहैं अब। आयन काका, बहुत हड़बड़े में लुकवाए रहे हो का? लाए हो? हाँ, या देखो, या ले आयन। या होए? या होए, कोई बताए हो ना? हाँ। देखे हो? अरे का मंगवाए हैं बम्बई से। ई? ई डुप्लीकेट हीरा बनावे वाला मशीन होए। हाँ? एका पकड़ो, या देखाई थे। बड़ा दिमाग है तो हो। हमार नाम लल्लन, देखे हो है? हाँ, हाँ। मैं दबाई दी? अरे रुको, चालू है। मैं एक ठो पत्थर पड़ा है। हाँ। अब देखे हो, या लाल जल गा। हाँ। यह नहीं। ये हीरा बन के तैयार होइगा, देखे हो। बटनिया दबाओ तो हीरा बन जात है। और का चूतिया, एका धरे रहे दे, दे। ए काका, ए रखो ना तनी, हमहू दाबी ली। हट। यक्का जक्का दबाई ले देओ। नहीं, तै पागल हो। काहे? का दाब दे है? यह दाब दे। है खिलौना हो, दाब दे हो। अब भाई दाब दे हो तो ऐसा पत्थर हो जाई। हैं? और का? नहीं तब धई दो। हाँ, ये कैसा कर दाब दे, जानो दाबे वाला वो मशीन। हम जाना फिर हीरा निकरी तब भाई दाबे के चाही। अब मचाओ हल्ला बस, चार आदमी सुन ले बस अब। नहीं, नहीं, हल्ला ना मचाइए। अंदर कह दे हम। कोई ना है ना, कोई ना। है, वह कहा। हैं? ऐसे बैठा ना रहो। तब का करी? अरे चलो कहूँ पता लगाओ, तब हमें बताओ, कोई जेब टाइट वाइट होए, मोटा रकम से। और 12 बज गा, अभी हम दतून नाई करे, जाए दतून कुल्ला करी, नहाई धोई खाई। जाओ, 2 बज गया भाई, तू दतुइनिया नहीं की। अरे मशीनिया लाए हैं, तब से का सेट करत रहे, पागल बौरा। अरे का सेट करे में हम 4 घंटा लाग तब भाई मुँह गंधात है। हैं। लइके अइबे, जब कमाई कर देबे, तब चंपबो, तब जौन है। तब महकी हो। हाँ, तब महकी हो। अब कहते हैं, मुँह गंधात है। जाओ, पता लगाओ, काम धंधा स्टार्ट करी। जाई? मोटा रकम वाला पता लगाओ कि गड्ढा होए, कहाँ पहुँची है का? सेल करी। तो आज से स्टार्ट कर दी है ना? मने आज से, और तू पता लगाओ, हम नहाए धोए खाए, अब चलिए रोजी रोजगार करी तो अपन। जाई? हाँ, बिल्कुल। जाई थे तो। हाँ, जाओ, हमहू चली थे। हाँ। काहे बैठी हो? अरे बैठ गएन है, ओकर मतलब तू नाहीं जानत हो। आधे रास्ता में बैठ जात हो हर जगह। अरे बैठ काम से गएन है, यहका जौन 200 वाला है और 500 वाला है और 10 वाला है, यहका सब जौन है तौन अलग अलग कइ के और यहका हम्मे दियो धरी। अरे तो नहीं रस्तवा में अलग करी? हाँ, हाँ, अलग कइ दियो, नहीं तो हर काकी यहका जो हो देख लेहैं जो, तब आधा तिहावा तो वो लइ लेहैं। हाँ, ई बात सही कहो। हाँ, ई नाहीं जानत हो, तू लड़िका हो भाई, नाहीं जानत हो। हाँ। अरे घरिया ई सब हुअन करत है। यही पा हम बहुत चालाकी रुपया उपया धरी थे। भैया, हेरी कोई भेटाई जात तो ठीक रहा। लियो, तैहाय दिहन। हाँ? तैहाय दिहन। अच्छा। हाँ। सब अलग अलग कइ दिहन है। अब ठीक है, अब हमें पता रही कि और वैसे ज्यादा देर हियाँ ना बैठो। हाँ। जमाना बहुत खराब है। अरे जमाना तो खराब है, इतना तो हमारा के लिए नहीं पूरा कोई देखत हुए। हमें कहा तो कुछ हुआ हो। हाँ, अरे नहीं, आजकल लड़कियाँ होशियार तो रहते हैं। चलो। जो है मशीन महाराज, लाओ फिर से खोल कर देख ली, गवा है मंगरुआ भी आवा नहीं है। आहो, ए काका। आई गयो? आई गन, पहले बतिया सुनो। हाँ। हमें भेजो तो रहा, हम गयन हाँ। घूमते घूमत। हाँ। तो वहुआ नुक्कड़वा पे यहाँ हाँ। चाचा और भतीजा हाँ। दोनों जने गिनत रहे। का? अरे रुपया, गड्डिये पूरा रहा। हाँ। अरे पूरा गड्डिया है। अरे का भवा तुका तो? दादा पूरा गड्डिये बताए। गड्डिया कहाँ जात है? हम बेहोश होइ गए। अच्छा। अरे हाँ, हमार अंदाज है, हाँ। 10 लाख ले होई। 10 लाख? हाँ, नाई 10 तो 7 लाख ले है। पक्का? पक्का, पक्का। तो हम कारबार फैलाई चलिया। हाँ, कारबार फैलाओ। ई कठैरा? हुआँ नुक्कड़वा बैठा रहे सब। अच्छा। हाँ। तू खसको हम? हाँ। का समझो, कोई बतायो ना। नहीं, नहीं। अब चलिए हम धंधा पानी स्टार्ट करी। हाँ, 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 स्टार्ट। तू कारबार ना फैलाओ। हाँ। वहमा में से एक मिलक हम चिन्हित है। अच्छा। बहुत अच्छी तरीके से। अच्छा, अच्छा। हाँ। तब? तो वहका कहो तो हम बुलाए लाई। हाँ, वहका बुलाए लाओ। हाँ। तो का अच्छी तरीके से हम तनी समझाई दी। हाँ। अब वह लेके आए वह अमवा के उठैरा। कौने अमवा? अरे वह कहाँ वह? लगड़ी अमवा था? हाँ। हाँ, चलो, अच्छा, ठीक है, ठीक है। वही तो। तो हम जाई। आ जाओ, लेके आओ। अकेले न लाओ। अकेले ही ले भाई। हाँ। हाँ, हम ठीक है, जाई। अच्छा, जा। जाई। हाँ, जाओ, जाओ। अब हम हो खसके भैया, कौन है ना? फैलाए गहिन ही कुल। अरे मित्र, अरे नाई चीन्हे हो यार। हाँ, हाँ, चीन्हन, मंगरू, मंगरू। ए, चीन्ह गयो? हाँ, हाँ। और बढ़िया है? सब ठीक है भैया। कहाँ रहत हो, शायद मिलत उलत नाई हो? अरे यार, हिये तो रहित है। हाँ, रहत तो हो, एक दिन और देखेन ना। कहिया देखे हो रहा? एक दिन वहुआ नुक्कड़वा बैठा रहे हो, चाचा। हे भैया, हे। चाचा हे। भतीजा रहे हो। अच्छा, हमारी तो तू डेरवाई दियो रहा, एक दिना नुक्कड़वा बैठा कुछ और करते हैं। अब वो चाहे जौन करत रहो, हमसे नाय मतलब है। हाँ। लेकिन एक दिना देखेन ना, चाचा भतीजा तू दोनों जने रहे हो, तो हम नाई बोला। हाँ, हाँ, रहे, रहे, रहे। हाँ, तो मामला शायद तोहर बहुत टाइट लागत है, का बात है? अरे यार, का मामला बहुत टाइट है हमार? अरे ना बताओ भैया। अरे यार, बतावे वाली होत तो बतौते ना। काहे के मतलब हुआ समझो? भैया, तहार मतलबो ना समझ में आवत है हमरे। कही ती है कि शायद बहुत धन है, का बात है? धन? हाँ। अच्छा, वह कई बात करत हो। पैसवा, पैसवा। जोन लिहा रहे हो वही दिना। कौन पैसवा? अरे, एक दिन गड्डी नाई लिहा रहे हो, नुक्कड़ पर बैठा रहे हो। हाँ, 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 हाँ। है ना? अरे, वो काका हमरे नौ ठो भैंस बेचिन ही। नौ भैंस? बेच डारिन? नौ, नौ। नौ ठो बेच डारिन। हाँ। और पूछी पकड़वाई से लइके हाँ। 5 लाख रुपया मिला है। मिला? और का? 5 लाख? और का? अरे वाह। और सोचित है वहका कहूँ आज जगह लगाई, हाँ। जहाँ 25 दिन में पैसा डबल होइ जाए। डबल करा चाहत हो? और का? वही खत्ती हम तुका मिल गयन कहो। अरे यार, तू काहे मिल गयो? तोहरे कहे हम काहे लगाई? अरे तोरे फायदवे खत्ती भगवान मिलाइन हमें तुका। फायदो हमें भैया, हमार खोपड़ी ना चरो, पता नहीं का कहत हो। अरे मित्र, तू बतिया नाहीं समझे के कोशिश करत हो। अरे यार, तू दलाल मनई। दलाल लागित है तू का? हमार पैसा डूबि गा तब? तो मने हम दलाल लागित है? हम नीक कहबै कि दलाली करब यार? ए, है बताओ, अच्छा बताओ। जे हमरे काका एक जने हैं, लल्लन काका, जेके नमवा बताया ना यार। अच्छा, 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 हाँ, एक दिन तोरे सथवा रहे। टोपिया जे लगाओ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, उन्हीं। तो वह लाया है एक ठोरी मशीन। मशीन? हाँ, मशीन लाया है, जेसे हीरा बनत है। हीरा? हाँ, हीरा बनत है। हीरा? कोई से बतायो ना। कोई ना है, कोई ना, कोई ना बतायो। ठीक है? ठीक, ठीक, ठीक। हाँ, यहाँ का हम खाली तुहें और तोहरे फायदे के लिए बताई दिहन है। अच्छा, हाँ। तो उ मशीनिया दिया है ना? ए भैया देखो, मशीनिया के हम गारंटी ना ले सकित है। ठीक है। लेकिन नाय, नाय, वहके गारंटी हम नाय, लेकिन जौन हीरवा हमरे समनवा बनाई ना, वह का हम देवाए सकित है। यानी अत्तत बड़ा है, अत्तत बड़ा। अत्तत बड़ा? हाँ, हाँ, तरत बड़ा। एक ठौरी कै रुपया के रहत होई? अब वो नहीं जाने उनसे, चलो तुहें मिलाई दी। हाँ। हाँ, अब उन्हीं रेट वोट सब बतइहैं। चलो, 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 चलो। का करे लाग मंगरुआ, अभी ना आवा है, ना यार, अरे, काका? अरे, आइ गे मंगरुआ। मित्र हमार आइ गे। ये मित्र हो तो हाँ, का देखत हो भैया, का? अरे काका, मशीनिया कौनी वाली? अरे रुको, का? अरे, तनी खड़ा हो, तनी खड़ा हो, बात से बात करो। कस मशीन कहत है? वह वाली, जौन तू हमें बताओ रहा। हाँ, हाँ, वह वाली। गहकी हो? हाँ। चाही भैया कुछ? कौनो हीरा बनावे वाली मशीन लायो है? हीरा बनाई थे, हीरा बेची थे भैया। यार, तब तू का कहा तो मशीनो है? तब हम अरे, अब दिखाई देते हैं। यह देखो भैया। ये अतना, ये 20 लाख का मशीन हम जौन है सामने रखबे, पकड़ रे डब्बा मंगरुआ, बनाई दिखाई दे। दिखाई दो काका, विश्वास ही ना होता। तनी फर्रक ठाड़ हो। फर्रक हो भैया। सांस बंद कर लो, सांस, दोनों जने बंद करो सांस। काहे, सूंघे से कुछ हो जात है? नहीं, नहीं, हवा लागी तो मशीनिया ना चली। बंद कर लो भैया। बंद करो, नाक बंद करो, पकड़ो नाक, ऐसे पकड़ो, हाँ। खोल दो नाक। कुछ गंधान। बस वही तो। यह देख। यह देखो भैया, निकरा। वो हीरा? हाँ। हैं? वही तो भैया। वो? ई हीरवा कतने क है? यहाँ लाओ बताई, जाओ अपने रास्ता। अरे ला। तू लाए वाए ना पाई हो, खाली देखे वाले। कौन कौन मेरे गहकी बोला लेके आवत हो? अरे समझाए लेके आए हैं, पूछा था कतने के, तब कहा था लेना है। पाई हो। इनके बुद्धि उद्धि खराब है का? अरे पूछी था कै रुपये का है? टाइम बर्बाद करत हो। 1 लाख के है। अच्छा, अगर ई 1 लाख के है, तो ई मशीनिया कै रुपये में दे? ये मशीनिया नहीं बेचे, हमारे यही रोजी रोजगार हो। अरे, जब तू ठीहा जानत हो, तो दूसर मंगाए ली हो। यह का, यह का पैसवा दे पाई हो? अब यह के 2 लाख रुपया देब। हाँ? हाँ। 2 लाख? तो भैया ना दिया। अरे, एक मशीनिया के मैल ना पाई हो 2 लाख। वाह रे। 20 लाख, 20 लाख अगर चाही तो 20 लाख लागी। हे, कुछ कम करो। का बोलाए लावत हो? अब बोलाए का लावत हो? तय करो। तय कैली? तो कहा था अभी जौन बताए देस कि तू ठीहा जानत हो। हाँ, वही से। हाँ। ना हमार ना तहार। हाँ। 5 लाख रुपया ल्यो, दियो। का, ले ली? का कहत हो? हैं? तो ठीक है, पैसा वैसा लाए हो? नाही, काका के अपने लेके आए थे हम। हाँ, तो जाओ काका के ले। हाँ, लाई। नहीं, कहीं लाओ। ए, भैया, जाओ। का हो, जाओ लेके आओ, जाओ, जाओ, काका के बुलाई लाओ। अरे, काका के देखाइब ना। नहीं, काका का अब देख ले हैं। अच्छा, तब आई थे बुलाए। हाँ। ठीक है। काका, हाँ। अरे, कहाँ चली, कहाँ चली? अरे, चलो। अरे, कहाँ चली, बताइए, कहाँ चली? कहाँ चली, कहाँ? अरे, रुको, रुको, एका रुपयवो सथवे लिहान, एका घरव नहीं ध्यान। अरे, हाँ। रुपयवे के तो काम है। हाँ? रुपयवे के काम है। अरे, कस काम? रुपयवे के काम है, रुपया ठीहा लाग जाई, अब चलो। हाँ? अरे, चलो, चलो, हाली चलो। अरे, चलो, कहाँ, का बात है, बताओ? हाली चलो। हाँ। आई गए भैया? हाँ, आया, देखो, काका आई गए हमार। हाँ, का बात है भैया? लाओ, लाओ। लाओ, रुपया दियो। अरे का रुपया वैसे कहाँ दे दी, कुल का खरीदे? ये ल्यो। अरे मशीनिया ले आई। अरे दा, दिखाई दियो तनी, दिखाई दियो। अरे मशीनिया ले आई। अरे मशीनिया ले। अरे जल्दी दियो। अरे आजकल लड़के इतना कलजुग है, देखत हो। अरे सोच विचार लिहो। हमें अपना भरोसा है। अरे भरोसा है तो के गिर जाओ कौआ घर, हमार सब पूरा भर्ती हो चली गई, भैंसी हो चली गई। ए भैया, टाइम नहीं है। अरे लाओ हाली घरे चली बनाई। टाइम नहीं है। लियो, सोच विचार लियो। हाँ। या ल्यो। टाइम गिना। दियो, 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 मशीन दियो, फट दे दियो। या पूरा ल्यो, और या ल्यो मशीन। मशीनिया लाओ, धई दी कायदे से। अरे वो हमार होइगा, अब धई लेबै। अब ना वहाँ बोलेउ। ठीक है, अब हाँ, चलो, चलो, हाली चलो। चलो, चलो, चलो। अरे कुछ पूछियो पछोरियो कि मशीनिया लेके हाँ, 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 कसके चली? सुनो, इमा एक ठो गोल पत्थर डाल दिहो। हाँ। काका हो तोहार? हाँ, हाँ। ये नकुना आपन पकड़ ले है, तुहूँ पकड़ लिहो। तके बटन दाब दिहो। सांस तनिको ना लिहो। सांस, अगर तनिको सांस ले आओ, तो पत्थर केर पत्थरे रही। अरे, ये कसके नकुनवा बंद कर लिया? अरे, ये ऐसा मशीन है। हाँ। नकुना बंद करे आपन, हाँ। और तू बंद करके बटन दाब दिहो। हाँ। देख भैया, ये हाथ जोड़ के एक चीज विनती है, कोई बताए ना, ओपन न किहो कहूँ। अरे। कि अत्ता सस्ता में हम लेके आए हैं। अरे, ये हुकदमवा दिहो है कि वैसे जात हो? तू इनका मित्र हो। हे भैया, तू इनका मित्र हो तो 5 लाख हमार दे दिया, 20 लाख से हम कम लेबे अरे, चलो, चलो, काका। जाओ, जाओ, जाओ। हाँ, जाओ, चलो। रुको, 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 चलो, चलो। तुहिन कहत रहो, काका कौनो काम धाम करियो, हाँ। देखेउ, लल्लन काका के जुगाड़ 5 लाख। आज सही के टी शर्ट पहिरत रहे ना, 8000 के। पर भारत तू कहाँ पे? चलो, चल। चलो, चलो। मारी लावागा। हाँ? हाँ। अरे। हाँ, हाँ। लाओ, चेक कीन जाए। हाँ? यह का पहले जेबे में धरो। हाँ। लाओ। बहुत कीमती चीज है भैया, बहुत रुपया लाग गा, बहुत रुपया, पूरा जेब भरा रहा, जौन खाली है। अरे पथरवा लायो है? हाँ? पथरवा। पथरवा? हाँ। रिया ई? यह से छोट एक्कन बनी, अच्छा लाओ। हाँ, बनाओ, बनाओ, देखो तो। ऊ नाय, ससवा बंद करो। ससवा? हाँ। अरे, आओ करे परी। बताई नहीं रहा। अरे, ना, ना। होइगा होई, होइगा होई। देखो तो। आए? ये का होइगा? तो पत्थर आवा। अरे, यही मेर मशीन खरीदे रहा। अरे, एक चक्कर फिर देखा जाए। हाँ। गलती होइगा हो तो। हाँ, हाँ, फिर देखो। अरे बाप रे बाप, ये तो हमें कुछ गड़बड़ निकालते दादा। बोलो ना, सांस रोको। हाँ? कुछ बना है? हैं? हाँ। हाँ। अरे बाप रे बाप, का बना है रे भाई? है पथरवा तो है। ठगी तो ना आइले हिस। हैं? ठगी तो ना आइले हिस। हाय रे बाप, मारे मनो मिटाई दी हो। अरे, अरे, वो निकारो, वो निकारो, वो वाला हीरवा निकारो। हैं? देखो, असली है। अरे, देखी तो। हाँ, है तो। अरे, हमें देखे दियो। यहौ नकलिन है। अरे, देखी, अरे, ई नाहीं जाने हो। अरे, ई तो जो लड़कवा पन्नवा दबाई दिया था, तवन हुआ कि तबीयत धरे रहा था, बाप। अरे, चलो, चलो, पता ना भी हाली कुल होबे करे, हुआ पकड़ लीन जाए, चलो, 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 चलो। चलो, चलो, भैया, चलो, भैया, दादा, हाय रे।